आज हम बात करे वाला हन भारत के एक अनमोल और खास विरासत के बारे में, गवनई। अगर इंग्लिश में बोली तो फोक सॉन्ग्स। ई भारत में सिर्फ एक गीत नहीं है, बल्कि ई हमारे संस्कृति की आत्मा है। अब उ चाहे उत्तर प्रदेश हुए या भारत के कोई भी राज्य, गवनई सभे अपने अपने अंदाज और तरीके से गावत हैं। अंग रुद्राक्ष दिखाए, भूत प्रेत सब दूत हैं जिनके। जुग जुग जिया सुललनवा भवन माँ के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक। ए राजा जी, ए राजा जी, ए राजा जी, एकरे त रहल हा जरूरत मुहूर्त। कोइली तोर बोलिया, सुतल पिया के जगाबई हो रामा, कोइली तोर बोलिया। जैसा कि हम सभे जानित है, गवनई भारत का एक पारंपरिक गीत हुए, जो कि गांव के लोगों के द्वारा गावा जात है। लोग ई गवनई का आज से नहीं, बल्कि सदियों से गावत चला आवा है। उस समय से जब ना तो मोबाइल हुअत रहा है, ना टीवी और ना ही रेडियो, तब लोग आपस में मिल के अपने दिल के बात गवनई के माध्यम से जाहिर करत रहे हैं। ई गवनई एक पीढ़ी से दूसरी पीढ़ी मुँह जबानी पहुँचाई जात रही है। उ समय ई कहानियाँ सुनावे के बहुत ही बेहतरीन साधन रहा है। अगर उत्तर प्रदेश के बात करी तो गवनई बहुत से प्रकार के हैं, जैसे बिरहा। ई तरह के गवनई महिलाएं अपना दुख प्रकट करे के लिए गावत रही हैं, जब उनके साथी गांव से बाहर कुछ कमाए चला जात रहे हैं। कजरी, ई तरह के गवनई मानसून के महीने में गाई जात रही है। लोग ई का वर्षा ऋतु आवे के खुशी में गावत रहे हैं। सोहर, ई तरह के गवनई जब केहू के घर में बच्चा पैदा हुअत रहा है, तो ओके खुशी में लोग आपस में मिल के गावत रहे हैं। चैती, ई तरह के गवनई चैत्र के महीने में प्रकृति के प्रति प्यार जाहिर करे के लिए और भारतीय नव वर्ष के खुशी में गाई जात रही है। आल्हा, ई आल्हा वीर रस से भरा हुअत रहा है, जेमहन एक योद्धा के वीरता के गाथा कीन जात रही है और युद्ध करे के महत्व एक अच्छे नजरिए से प्रस्तुत कीन जात रहा है। शादी के गीत, ई जैसा नाम से ही पता लागत है, शादी के अलग-अलग दिनों में इका गावा जात रहा है और इके महत्व आज भी देखा जा सकत है कि कैसे इके बिना शादी के रस्म ही नहीं पूरा हुअत है। मगर अबहीं देखा जाए तो ई गवनई धीरे-धीरे लुप्त हुए लाग है। नए जमाने के लोग गाना सुने और गावे लाग हैं, मगर इन गानों में उ सादगी कहाँ जोन गवनई में हुअत रही है। इन गानों में उ अपनापन कहाँ और उ लोग के लगाव कहाँ जोन गवनई में हुअत रहा। इन गानों में उ अपने गांव के लोगों के हर्षोल्लास कहाँ जोन गवनई में हुअत रहा है। कब्बो अगर आपका मौका मिले तो अपने मम्मी या दादी से पूछो गवनई के बारे में, तब वे बतइहैं कि कैसे वे सबके घरे जाए के गवनई सीखत रही हैं और कैसे गांव में लोग एकजुट होई के इका बड़े शान से गावत रहे हैं। हम आपसे शर्त लगाए सकित है कि जैसे आप गवनई के बारे में अपने लोगों से पूछबो, तैसे उनके चेहरे पर एक अलग सी खुशी झलके और जब वे बताउब चालू करिहैं, तो आपका पता लागे ई गवनई के महत्व के बारे में कि कैसे उ लड़की के अतना इज्जत हुअत रहा है, जीका हर तरह के गवनई और उके राग आवत रहा है, और कैसे आज भी जी के घर में केहू का अगर गवनई आवत है, तो उनके बुलौआ हर दिन शादी वाले घर में सबसे पहले आवत है। हम नाहीं जानित है कि आगे चल के केहू ई गवनई का सीखे के कोशिश करे या नाहीं। हम नाहीं जानित है कि आगे चल के हमका ई गवनई सुने के भी मिले या नाहीं, मगर हम अतना जरूर जानित है कि गवनई हमार भारत के धरोहर हुए और जी से हमार गांव के लोग के दिल जुड़ा है और जी के खुशबू आज भी हम सभे अपने गांव में महसूस कर सकित है। अब तो ई आगे आवे वाला समय ही बताए कि आगे आवे वाले लोग ई गवनई का गइहैं या नाहीं, या हर खूबसूरत धरोहरों की तरह ई गवनई भी कहूँ इतिहास के पन्नों में लुप्त हुई जाए। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।